अरे मोरी मैया रे मैया, ई त भिनौखा होई गवा हो बहिनी, अंजरुआ ना होई गवा, दिना निखरी आवा। अरे मोरी मैया रे मैया। बड़की जिज्जी दखिनाही त अबहीं खर्राटा मारतिया है दादा। का हुए हो बहिनी, हम त सोचे रहे कि भिनौखा उठ जाब 4 बजे, हाँ, ताकि हाली हाली कुल टहल वहल कइ लियावा जाए, खाना पीना बनी जाए बढ़िया टेम से, आ जौन गोरू बछरू को बाई टहल कइ लियावा जाए, फिर जावा जाए मेला देखे हो बहिनी दुपहरे। हे देखा बहिनी, सोई गया समियर की होई गवा भिनौखा। ला हाली जगाई इनके सब का, हाँ बहिनी, नाही त मेलवा न जाए के मिले। बड़की जिज्जी, अरे या बड़की जिज्जी, अरे उठा हो जिज्जी, भिनौखा होइगा, भिनौखा जिज्जी। बड़की जिज्जी, अरे या बड़की जिज्जी, उठा जिज्जी, भिनसार होइगवा। अरे मोरी मैया, का बारे ललकी गोहारी लगाए है भिनौखा भिनौखा। आहो बड़की जिज्जी, आज उठबू ना सुअई के? अरे जिज्जी, भिनसार होइगवा, भिनसार जिज्जी, कब करबू टहलिया, कब खनवा पीनवा बने जिज्जी, और कब चला जाए मेलवा देखे? अरे मोरी मैया, ई त दिना निखरी आवा रे ललकी, बड़ा दियर होई गवा आज सुअई के उठाई मा। आहो बड़की जिज्जी फुरे, बड़ी दियर होई गया सुअई के उठाई मा। आ जिज्जी, कहा गवा रहा कि 4 बजे उठा जाए भिनौखै, कुल टहल कइ लियावा जाए जिज्जी, ताकि चला जाए दुपहरिया मेला देखे। मुला जिज्जी देखत यहाँ आज के तरह दियर होई गा सुअई के उठाई मा। आ कब से जिज्जी तुहका गोहरौती होई, ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, उठा जिज्जी, उठा, भिनसार होई गा। आ जिज्जी तुहू ना उठाए आवती रही हो। का बताई रे ललकी, बड़ी जोर हमर नींद लाग गई रही, का जानी कैसे। आ ललरमवा त लगाए रहे, उहो नाय बाजा हैया काटा, का जानी काहे। या बड़की जिज्जी, मोबाइलिया साइलेंट पे लगाए रही होबू हो जिज्जी, साइलेंट पे। तब है तो नाई बाजा ललरमवा। अरे ललकी सही कहती है या। हे देखती है बड़की जिज्जी, दखिनाही अबहीं खर्राटा मारती बाय। अरे ललकी देखती है, दखिनाहा अबहीं परी खर्राटा मारती है। अब का कहती रही कि ए बड़की जिज्जी, तोहरे सबके उठे से पहिले हम उठी जाब रतियम 2 बजे। कुल अकेले टहलिया कई डारब। अबहीं इनका हुआ सही खबर नाई ना कि भिनौखा होई गवा। हाँ, बड़की जिज्जी। ए बहिनी ललकी, जगाव हाली, हाली जगाव, दखिनाही का उठाए। बर्तन वर्तन माजे उठ के। दखिनाही, ए दखिनाही, अरे उठ दखिनाही, उठ, भिनसार होई गवा। अरे उठ दखिनाही, उठ, अब ना सुआओ, मेलवा ना चलबी? जा हो ललका जिज्जी, सो भारू के है यहाँ सपनवा में जिज्जी। अरे मेलवा अब चला जाए जिज्जी, मेलवा के दुनिया में अबहीं सोवै दिया। ए माई उठी जा, भिनसार होइगा। अरे उठ के टहलिया वलिया करबू तब त चलबू मेलवा देखा कि वैसे वलरे वलरे मेलवा देखबू। ए दखिनाही, उठ दखिनाही, उठ। उठ जा, अब भिनसार होइगा, उठ दखिनाही। अरे मोरी मैया, भिनसार होइगा? नाही, अबहीं भिनसार नाई भवा बा, अबहीं अंधियरिया राती बा, हाँ। दुई नींद और मार लिया अबहीं दखिनाहा बहिनी। माई नहीं के देखत यहाँ दिन चढ़ी आई बाटा, भाई पूछत यहाँ भिनसार होइगा बा। अरे मोरी दैया रे दैया, जा हो ललका जिज्जी, का जानी कवन मेर आज हमार अखिया लागी गे कि हमें पता ही ना चली है। का कहे रहे जिज्जी कि उठ जा 2 बजे, बर्तन वर्तन माज धोई के बहार सैंत के कुल टहले फिट कइ लिया, खाना वाना जवन बाई 7-8 बजे ले तैयार कइ दिया बनाई के जिज्जी। मन हे देखा ललका जिज्जी, बड़ी दियर होई गे सोई के उठाई न माँ। अरे दखिनाही, हमरा वैसे अखिया लागी गई रही, का जानी कवने मेर, हमहू त नाई उठी पायौ, दियर होई गवा। हाँ रे ललकी दखिनाही, वस त बूढ़ा टूढ़ा आई जाथी, कौआ यस कौकाई लागथी, भिनसरहिन भिनसरहिन जगावै लागथी। आज बूढ़ा टूढ़ा नाई आई जगावै। आहो जिज्जी हैं, ए बड़की जिज्जी, ए ललका जिज्जी, देर त वैसे होई गे बा जिज्जी। हाँ, त फालतू पंचायत ना करा जिज्जी, हाँ, भिनौखा भिनौखा उठ के जौन बैठ के पंचायत करती है। हे जिज्जी, हे, चला हाली हाल कुल टहल कइ लियावा जाए, हाँ, ताकि मेलवा देखे जाए के मिले। चल थे बर्तन माजब तहुली के। हाँ, दखिनाही, हाँ, सही कहती है, चल हम बाहर के हाली हाल सैत ली, वही लागे चूल्हा बार दी, खाना वाना जौन बा फट से बनी जाए। त भले त बाटे, तुहू ललका दोनों जनी मान सहित के हाली हाल खाना बनाई लिए जमीन के। हम चली गोरू बछरू के टहल बहरी देख ली, हाँ। भैंस वैंस जौन बा तौन बहरी आ दी, गोबर ओबर उठाई के फेंक दी। छुट्टी मिले रहे टहल से। जाई कोयर पाती लाई आई तीन काट दी सहादा फहादा, निरोहन के मसाला आई एक आधा भोज काट पीट के लावा, कोयर और काट पीट के धई दी। बड़की जीजी, हाँ, कुल टहल कइ लियावा जाए टेम से, ओकरे बाद चला जाए मेला देखाई। अरे बड़की जीजी, आज तो मजा आई जाए हो जीजी मेला देखाई मा। एटीएम से काढ़ी ला रुपैया हो, एटीएम से काढ़ी ला रुपैया हो, पटना के मेला चला सैया हो, पटना के के मेला चला सैया हो, पटना के मेला चला सैया हो। चाट छोला खाइल जाए मिठाइया हो, चाट छोला खाइल जाए मिठाइया हो, पटना के मेला चला सैया हो, छपरा के मेला चला सैया हो, पटना के मेला चला सैया हो, छपरा के मेला चला सैया हो। एटीएम से काढ़ ला रुपैया हो, एटीएम से काढ़ ला रुपैया हो, पटना के मेला चला सैया हो, छपरा के मेला चला सैया हो, आरा के मेला चला सैया हो। चाट छोला खाइल जाए मिठाइया हो, चाट छोला खाइल जाए मिठाइया हो, पटना के मेला चला सैया हो, छपरा के मेला चला सैया हो। अरे बड़की जिज्जी, मेला जाए के ताई तो जिज्जी बड़ी खुशी बाई। ए चटकीला बहिनी, केका नाई होत है खुशी मेला जाए के ताई? अच्छा तो बड़की जिज्जी, चलबू मेलावा देखाई? आहो चटकीला बहिनी, काहे ना जाब मेलावा देखाई? अब बतावा, एतना दिन से इंतजार करती हई, अकिया का अंगुरी पे अकिया का दिन गिनती रहे हो बहिनी, अब मेला आए बा त भला जाबे न करब। हैं? बतावा हो बहिनी, गाँव का मेला भला केहू छोड़त है? अरे नाई हो बड़की जिज्जी, बस हम तो मजाक करती रहे हो जिज्जी। तू न जाबू का हो चटकीला मेलावा देखाई? अरे बड़की जिज्जी, भला चटकीला कौनो मेला छोड़ी सकत ही? हैं? ये सलाई के त फैजाबाद ले मेला हम देखी बड़की जिज्जी, आ तू बतावत यहाँ गाँव का मेला छोड़ दिया बाई। हाँ, चटकीला बहिनी, आ मेलावा देखे जाए के बा, यही ताई तो भिनौखवे उठा गा हमारे सब हाली हाला कहा गलावा टहलवा हाला कैली हैं। ललकी दखिनाही खाना पीना बनावती हैं, आपन चूल्हा चौका बर्तन भिरानी है। हम कहाँ जाई, तिनची हमही गोबरा ओबरा बटोर के जौन बा तौन जाई घुरम फेंकी आई। हैं, गोरू बछरू टहलवा जौन हमही निपटाई ली। ओकरे बाद फिर आपन चला जाए सब जनी दोपहरिया मेला देखाई। अरे का बड़की जिज्जी, मजा आई मेला देखा मा। हे जिज्जी, हे बाजा वाजा जानो बाजे लाग। हाँ जिज्जी, सुना, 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 देखा, थोड़ थोड़ सुनात बा ना जिज्जी। हाँ जिज्जी, हाँ, मेलावा जहाँ लागत है जिज्जी, बाजा वाजा लाग बा, बढ़िया बाजत बाई। ए चटकिलिया, अलहवा तो होत है ना मेलावा मा वही? हाँ, त और का बड़की जिज्जी, अलहवा तो होबे करे। अरे चार पाँच रोज पहिले आवा रहे रमई चंदा मांगे कि मेला लागे, मेला मा आल्हा जवन बाई करावत है, चंदा दे दिया जा। हाँ जिज्जी, 50 रुपए हमहू दे रहे हैं जिज्जी। अलहवा तो होबे करे जिज्जी, हाँ, अलहवा न होए तो कवन मजा मेला के है। बुढ़वे बुढ़िया जाए के सुनत है बढ़िया मजे से। ये दारा मेला देखे बूढ़ा बुढ़िया आल्हा सुने। अरे चटकिलिया, हाँ, खाना वाना बनैली हो चटकीला बहिनी, तू टहल वहल कैली हो कुल? हाँ बड़की जिज्जी, हाँ, खाना वाना हमारे बूढ़े बनैली ही, कब्बे ना उठी के हम तवा बहिक सुए के उठे जिज्जी, कहाँ जाए तिनची झाड़ा फिर का आई। तो भले बा जिज्जी, हमें जाए दिया है, तोसे खड़ी होइके बतलाए लागे जिज्जी, पेटवा में बड़ा जोर गुड़गुड़ात बा। आहि रे मोरी मैया, देखियो बहिनी, ई चटकिलिया अबहीं के सुवई के उठती बा, ए बहिनी, ई दशा देखा। ए बहिनी, एनके बूढ़ा उठ के खाना पीना बनाई डराई बेचारा। टिड्डही टिड्डही हई। अइया चटकिलिया भतार काटो, अबहीं के सुवई के उठती है बहिनी। अब बहिनी, यही चटकिलिए का मजा बा, यही चटकिलिए का मजा बा। हाँ, 12 बजे सोए के उठे बहिनी, बना बनावा पावे ढकिया ले लिए। आ कहूँ हमारी बूढ़ा पाए होती, ये सब पता है ना, तो हमारे बूढ़ा के पता चलत। हाँ बहिनी, जवन कि हमारे सब इतना टहल बूत करी थी ना, तौने पे हमारे सबका नाचन नचाए रहती हमारे बूढ़ा। हाँ, जे कहूँ चटकिलिया के पतोह पाए होती, तो हमारे बूढ़ा के मजा आवत। ए, उ तो कहा हमरे सबके पतोह पाए हैं बूढ़ा, तौने पे हमरे सबका मारे रहत ही, हरदम चिल्लाती रहत ही। खैर, छोड़ा हो बहिनी, आपन आपन किस्मत ही। चटकिलिया किस्मत अलग ही बा हो बहिनी, हमार किस्मत अलग ही बा। चला बहिनी, हाली हाल हमहू आपन टहल वहल कैली बहिनी, मेला देखे जाए के बा, रांधे काती है बहिनी, इतना खुशी बा मेला के कि का बताई। चली बहिनी, अबहीं पैसा वैसा के जुगाड़ करे के बा, मेलावा देखे की ताई, हाँ। बूढ़ा का बहिनी तिनची फुसलियावे के परे, पैसा वैसा लिए की ताई। ए बूढ़ा हमारे पसीजती नाय हाली। अरे ललकी दखिनाही, तोला दोनों मिला पिया चाहिए? का चाहिए पिए हो बड़की जिज्जी? अरे का होई गवा हो दखिनहा बहिनी, का भवा? काहे का मुँह लटकाइले है यहाँ? जा हो बड़की जिज्जी, तू नाई जानी जिज्जी। का भवा ललकी, का भवा? बड़की जिज्जी, मेला जाए त तैयारी कइ लिया गवा गया अपने सब। मुला जिज्जी, पैसवा, पैसवा कहाँ बा हो जिज्जी? हमरे चमेलिया का पापा कहत है, हमरे लगे पैसवा ही नाई ना, हमार काम ही नाई चलता बाय। दखिनाही के मसियधु केहे रहे फोन, ओनहु कहत है कि हूँ नाई लगाए पाए खतवा पैसवा। बड़की जिज्जी, तू ही बतावा, बिना पैसा का जावा जाए मेला देखे? हाँ रे ललकी दखिनाही, पैसवा वाली दिक्कत ही बा सगरो। पैसा वक्त हम ख्याले न किहउँ। हमरे बनवारी जवन है दहिजरा का नाती, ओनहू वैसे ही है। उनका त पैसा कौड़ी कमाइन का नाय मन कहत है, कौनो कामै धंधा नाय करे का मन कहत है। बस वह जइहें चौराहा बैठा रहिहें, चपर चपर चार मनई से बतलइहें, हा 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 करिहें, फिर चला अइहें घरे। एक थरिया खाए लेइहें, वलर के सोइहें। निगारू जो कहूँ कमात होते, चार पैसा दियत होते, धरत होइत मोड़ियाए मोड़ियाए के, तो काहे का झंखनिन रहत। बड़की जिज्जी, काव करा जाए जिज्जी? हमरे चमेलिया का पापा तो कहे रहे लगाए दिया 5000, जाए तीनों जनी मेला आपन देख लिहू, टहर घूम लिहू। मुला उनका का जानी कवन अर्जेंट काम परि गवा, पैसा में फंसाए दिस मलिकवा, दियबै नाई करता बाय तो कहाँ से लगावई? अब का होए बड़की जिज्जी, दकाव दकाव हम तो सोचे रहे मेला में खरीदब, हमार सब सपना सपने रहि गवा जिज्जी, मेला न जाए के मिले अब। ए बड़की जिज्जी हे, ए जिज्जी, चला बूढ़ा से मांगा जाए, हाँ, के जाने बूढ़ा दई दिए। और का जिज्जी, केसे मांगा जाए और पैसा भाई? बूढ़े हैं वनही मीरा मालिक, चला मांगा जाए जिज्जी, के जाने दई दिए मेलावा देखे की ताई 1000-500। अरे ललकी, सही बात ही कहे अबहीं के हैं, बूढ़ा तो हइये हैं आपन जिंदाबाद। चल वही बुढ़िया से मांगा जाए, हैं, कह दिया जाए पैसा दिया, मेला देखे जाए के बाय हमरे सब का। हाँ बड़की जिज्जी, हाँ। का हो बड़की जिज्जी, तू का लागत है कि बूढ़ा दइहें अपने सबका मेला देखे की ताई पैसा? अरे चुड़िया खरीदे ताई तो बूढ़ा पैसा ही नाई देती, मेला घूमे ताई पैसा दइहें? हमें तो नाई आशा बा जिज्जी। अरे चला पहिले मांगा जाए बूढ़ा से, हाँ, दइहें तो दइहें, ना दइहें तो अपने सब कौनो टहल बूती ना करा जाए, हाँ, अपन बूढ़ा नाची नाची करिहें। चला जाए बढ़िया खाए पी के आराम से वलरी जावा जाए, वलर के सोवा जाए। बूढ़ा वनही आपन काम धाम जवन बाय तवन देखें, गोरू बछरू देखें आपन, आ जाए खेते बारी टहरी देखें, धान वान जवन बाय कुल अकेले कटिहें पीटिहें, कौनो टहली के डाँड़े जावा ना जाए अपने सब। हाँ बड़की जिज्जी, हाँ, जब बूढ़ा पैसा ना दइहें मेला देखे तो अपने सब कौनो टहली बूती ना करा जाए। अच्छा ए बड़की जिज्जी, अरे जा जिज्जी देखा के जान दइन दिए बूढ़ा, पहिले एक दाई कहबू तो सही बूढ़ा से। अरे जाती है हो ललका बहिनी, अपना तो सब जनी जाबू ना, नहीं बड़की जिज्जी का पठौबू। अरे बड़की जिज्जी, तहार ज्यादा बैठत है बूढ़ा से ना जिज्जी, यही ताई तोही का कहा जात है। अरे उ तो बहुत बैठत है बूढ़ा से। अच्छा चली देखी, देखी ललकी, देखी बुढ़िया का बहकाई फुसलियाई, देखा मिलत है एक आध नोट कि नहीं। निमिया पे झुलुआ लगाई दियो रे, सातौ बहिनी के झुलाई दियो रे। हो निमिया पे झुलुआ लगाई दियो रे, सातौ बहिनी के झुलाई दियो रे। निमिया पे झुलुआ लगाई दियो रे, सातौ बहिनी के झुलाई दियो रे। निमिया पे झुलुआ लगाई दियो रे, सातौ बहिनी के झुलाई दियो रे। का रे मोटकी पतोहिया, आजे तो आए मुरतिया देवी मैया का। हाँ अम्मा, हाँ, आजे आए मुरतिया। अरे अम्मा, भिनाव खाए गए गाँव के कुल लौंडवै प्रधान के टलिया से मुरतिया आने। अब दोपहरा वाले आए जइहें मुरतिया लइके अम्मा। हाँ रे मोटकी, हाँ, अब बिहान से परवो लागे जाए, बिहान से स्थापना हुए तो कहते है, चल हाली से आवे दुर्गा मैया, उन्हीं के इंतजार बाय बड़ी बेसब्री से। आवा हो आवा मैया रानी, आवा मोरे अंगना, आवा मोरे अंगना। छान लिया अम्मा, चैहा पी लिया गरम गरम। हाँ, गरम में बाय पकौड़ी, अब अम्मा ना सेराय जाए तो मजा कुल निखरी जाए। अरे वाह मोटकी, के साज तनले पकौड़ी अकौड़ी छानी दिया। अरे अम्मा, हम कहे लावा आज गरम गरम पकौड़ी छान दी, अम्मा के मनपसंद है प्याज की पकौड़ी। तनी ताऊ तो बनाए है अम्मा, लिया खा गरम गरम। ला मोटकी पतोहिया, लाओ, लाओ हाली हाल खाई, बड़ी बढ़िया महकत बा पकौड़िया। आहा। बढ़िया बनी बा हो अम्मा पकौड़िया। हाँ, बढ़िया बनी बा मोटकी, बढ़िया बनी बा, बड़ी बढ़िया बनी बा। आ तिनची हरियरका मिर्चवा तिनची और ज्यादा डारे होती काटी के ना, त और मजा आवत खाई में। मुला बाय बढ़िया, बढ़िया बाय। बूढ़ा टूढ़ा का चाही जैसे रच के दई दिया बहिनी, ये कमी जरूर निखारत ही। हैं। रांध कहती है बहिनी, कभो बाय ना कि बुढ़िया जवन कहे हुए कि बहुत बढ़िया बना बाय। हाँ बहिनी, चाहे जवन चीज बनाई दिया, चाहे जैसे रच के बनाई के दई दिया, ये बुढ़िया कमी जरूर निखारी दिया था। खाती है बहिनी, कस चपर चपर खाती है बूढ़ा। लावा बहिनी लावा, कहीं पैसवा का देखा का कहत है बुढ़िया। अबहीं तो बड़ी मनहा गिवा बुढ़िया है। जान दई दिया बहिनी 1000-500। अम्मा, ए अम्मा। हाँ मोटकी पतोहिया, हाँ। का बाय? ए हे अम्मा, आज मेलावा हुआ स्कूलवा पर का? अरे मोटकी, हाँ, आज तो मेलावा हुअबे करे। अलहवा हुआ ये मेलावा मा। संझा ले जाब आल्हा वाल्हा सुने, अबहीं काव जाई। अरे अम्मा, हम कहत ही रहे अम्मा, कुल मेहररुए जइहें मेलावा देखे अपने गाँव का, चटकीलियो जाती बाई। अरे त का भा मोटकी, मेला लागत है देखइन की ताई तो जाथिन तो जाए दिया, का हुआ तू पकड़ लियबू? ए अम्मा, उ बात ही नाई ना। अरे हम कहत रहे अम्मा, हमहू जवइया रहे मेलावा देखे, हमहू ललकी दखिनही हो। काव कहिउ मोटकाऊ? मेला नाई, ठेला जाबू देखइ। देखत यहाँ बहिनी, अपने घरे का पतोहन का चली हम मेला में घुमाई टहराई, यही रहि गवा बाई बाकी। ए अम्मा, कुल मेहररुए तो जाती हैं अपने गाँव का मेला देखे, का मैं सबके पतोह ना हुए अम्मा, हैं? हाँ मोटकाऊ, हाँ, गाँव के कुल मेहररुए जइहें कुआं में कूदि जइहें, त तुहू जाबू कुआं में कूदि जाबू। हाँ? गाँव के मेहरारून के ना लखा जानिउ मोटका, हमरे घरे के नियम कायदा कानून अलग बाटे, हाँ। कुल घरे की नाई नाई ना कि जहाँ मन कहे तहाँ जाए के कूदा। चली हाल घरे के कुल टहल बूत कैलिया, ओकरे बाद चली जा तीनों जनी धान काटा खेते में, हाँ। अब्बे संझा ले जाब हम मेला, आल्हा वाल्हा सुने। आ जवन लावे के हुए खाए पिए वाला सामान तवन ले आउब, खाए पी लिया जायु। आ ज्यादा छरछरा ना मेला देखइ का। अरे घरे के मेहरारू बिटिहनी मेला नाई देखती जानिउ मोटकाऊ। भैया हलिया बहिनी, ये बूढ़ा टूढ़ा त मेलवा देखे नाई जाए दियती हैं, पैसा कौड़ी का दई हैं। अब आए मोटका वैरिया फुसुर फुसुर कर दिया हा। कुछु नाई बूढ़ा, कुछु नाई। जवन कहत या हमरे घरे के मेहरारू बिटिहनी नाई जाती मेला देखे, हा गुठला बहिनी गई त रही मेलवा देखे। अब की अनंतवा का रजवा मेलवा रहा हा, गई त रही मेलवा देखे अपने जीजा के साथे। तब नाई बोली बूढ़ा, तब त दइ दिए तुरंते 500 निकाल के अपने बिटिया का कि जा बहिनी जा, मेलवा देखि आवा। अब हमरे सब कहती है, तो कहती है कि हमरे गाँव के, हमरे घरे के मेहरारू बिटिहनी नाई जाती मेला देखे। चली आ बूढ़ा, हमका सिखावे जानत, हम कुछ जनबै नाई करीत। दुई आँखी करत ही और का। अरे त मोटका गुठली बिटिया हुआ यही घरे अकई, वका चलाउबू तू, बिटिया पतोहा यक्कै बराबर हुआ थी। चाही हुए चाही ना हुए, जानी बूढ़ा कि नाई। मेला देखे जाब त जाब, हमहू ललकी दखिनही। जवन करे के हुए तवन कइ लिहू बूढ़ा, हाँ। और जब मेला हमरे सब ना जाए के पाउब त जान लिहू बूढ़ा, हाँ। कौनो टहली बूत हमरे सब करब ना, धान पिसान आपन अकेले काटियो, बलाइ लिहू अपने बिटिया गुठला का, दोनों जनी मिलके काटियो आपन। जानियो, कौनो चीज के डाँड़े जाब ना हमहू ललकी दखिनही। अरे मोरी मैया, ये देखा बहिनी मोटकाऊ कई। या लखा मोटकाऊ, चाही जा मेला देखे, चाही जा ठेला देखे, जानियो कि नाई? जाए के होए त जा, रोकब ना हम कि मेला देखे ना जा। मुला हमरे लगे पैसा कौड़ी बाई नाई, हैं? हम एक्कौ रुपया दियब ना, जानियो कि नाई? पैसा धरे हुआ त जाए के मेला देखा, टहरा घूमा। ए बूढ़ा, उ त हम जानती रहे हैं कि तू पैसा वही दिए के मारा ई सब नाटकबाजी करती है। अरे बूढ़ा, सोझे सोझे नाई कहि पावत रहू कि फुटही कौड़ी न दिया बाई। का एतना घुमाए फिराए के कहियो? देखियो बहिनी, हमरे बूढ़ा का चालीबाज देख लियो। अरे मोरी मैया, बड़की जीजी त बड़ी गुस्सा में हई, जैसे जानी परत बा हो ललका जीजी। भवा हो बड़की जीजी, का भवा? कै हजार दिही बूढ़ा? 50,000 दे हई घुघुट्टा हो, कै हजार लेबू तू बतावा? अरे बड़की जीजी, एतना गुस्साती काहे हा जीजी? हे का बाबा, बूढ़ा मिनहा कइ दिही का, पैसा नाई दिही जीजी? बूढ़ा टूढ़ा दइहें अपने सबका पैसा मेला देखे की ताई। अरे उनका बिटिया मांगत त झर से देती, अपने सबका दइहें भला बूढ़ा टूढ़ा। कह दिया खा, हम जानते रहे मेला ठेला ना जाए के मिले हमरे सबका, हाँ। फुस्सा होई गवा, देखियो बहिनी, तैयारी करा गवा गया तारा, मुला आखिर में कुल फुस्सा होई गवा मामला। अब दे तना पितकुआ चढ़त है बुढ़िया के ऊपर की का बताई है, मना कहत है कि बुढ़िया का का दाई माई डराई जिंदा है। हाँ? या बड़की जीजी, जीजी कंट्रोल करा, कंट्रोल करा जीजी अपने गुस्सा पर। एतना ना गुस्सा जीजी। ये अपन वैसे हइये बा, हाँ जीजी, जनबे करा थू। गाँव भरे के मेहरारू मेला जइहें देखे, हमरे सबके नसीबे नाई कि हमरे सब जाई मेला घूमी टहरी, पैसे ही बिना। रे हे बड़की जीजी हे, अरे जीजी तिनची दिमाग से काम लिया जीजी, दिमाग से, हाँ। बूढ़ा ना दइहें पैसा त ना दिए जीजी। ए जीजी, बुढ़िया के चला उहे हंसुलिया जवनी बा, बेच लियावा जाए जीजी, 10-15 हजार में बिकाए जाए जीजी। हाँ, अरे जीजी अपने सबका ठिकाई जाए, मेला देख लिया जाए, बढ़िया खूब मौज कइ लिया जाए। आ जीजी सारा सामान खरीद लियावा जाए, नई नई साड़ी दुर्गा पूजा में पहिरे की ताई जीजी। हाँ? काव कहती है रे ललकी, बुढ़िया के हंसुलिया बेचाई का? अरे मोरी दैया रे दैया, जा हो ललका बहिनी, आ जा कहूँ बुढ़िया पता पाई जाए तब बताओ अपने सबका जेहल करवाए दे जेहल। कहे हे देख हमरे पतोहिया घरहिन में डांका डारा थी। जा हो बड़की जीजी, तुहू जवन बात करा थी। अरे जीजी, जब पता पइहें बूढ़ा तब ना, हाँ, कौनो सबूत ना छोड़ा जाए जीजी कि अपने सब गायब केहे हई। का हो जिज्जी, और का करबू? जब बूढ़ा टूढ़ा पैसा कौड़ी मांगे पर नाई दियत हैं अपने सबका खर्चा बर्चा, तो गलत कदम उठाइन का परे जिज्जी। हाँ हो बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही कहती हैं। आ तब के हंसुली फसुली के पहिरत है आजकाल के जमाना मा? धरे धरे का हुए जिज्जी, वसे भले बा चला अपने सब बेच के तिनची काम चलावा जाए, हाँ। मेला ठेला अपन घूमा टहरा जाए, मौज करा जाए जिज्जी। बढ़िया जुगाड़ बतावती है ललका जिज्जी। अच्छा तो जा लइ आ ललकी, जा लइ आ हंसुलिया बूढ़ा के। कहाँ धरे हैं बूढ़ा? दौड़ लइ आ, आ कल्लम चला बेच लावा जाए, हाँ, केहू जाने ना पावे। जा बड़की जिज्जी, लावती है निखारी के हम। सही बाय हो बहिनी, जब सीधे अंगुरी से घी ना निखरे त अंगुरी टेढ़ करे के पड़त है। जब हमारे बूढ़ा मांगे पर नाई देती हैं, तब का करा जाए आखिर मा? देखा बड़की जिज्जी, यह है बूढ़ा का हंसुलिया। एकदम पियवर चांदी हुए जाने बड़की जिज्जी, एकदम पियवर चांदी। देखती है कैसा बढ़िया उज्जर उज्जर चमकती बाय। पुराने जमाना के पियवर चांदी हुए जिज्जी, हाँ, 10-15 हजार तो तुरंत ही मिले जिज्जी। अरे वाह, बड़ा बढ़िया बा। चल, चल ललकी, चल, चल बेच लावा जाए हाली से। बड़की जिज्जी, तू है एकदम पागल है। ऐसे कैसे जिज्जी, कहाँ जाबू बेचे? तब तो सब जानी जइहैं जिज्जी। देख तब का करा जाए ललकी, कैसे मिले पैसावा? बड़की जिज्जी हे, चला तैयार होइ जावा जाए सब जनी, अब ऐसे चला जाए मेला, अब वही रहिहन जिज्जी, बेच लियावा जाए सोना रखिया। आ जिज्जी सब जनिहैं कि अपने सब गवा गरहा मेला देखे, अपने सब के नाव न लागे, गायब हुए तो हाँ बूढ़ा सकाबो न करिहैं अपने सब के ऊपर। आ जिज्जी सोनरो का दई दियावा जाए तिनची घूस, हाँ, 1000-500 वहू का दई दियावा जाए जिज्जी, यही मा के, ताकि सोनरा बतावै ना हैया काटा। ए वाह ललका जिज्जी, बहुत बढ़िया बताई जिज्जी, जान लिया सोनरो ठिकाई जाए जिज्जी, अपने सब के ठिकाई जाए। बहुत सही आइडिया बताए रे ललकी। चलो चलो हाली हाल तैयार होइ जावा जाए, चलो। हाँ तो बढ़िया मेला देखा जाए अपने सब, जवन मन कहे तवन खरीदा जाए हैं। अरे पूरा मेला ही खरीद लियावा जाए। अरे या बड़की जिज्जी हे, अरे जिज्जी हे, यही काहे नाई चलती हो? वैसे चटकीला जिज्जी का बलाई लियावा जाए। अरे चुप रहो ललकी, चटकीलिया भतार काटी के ना बलावा जाए, तब की चली गई रही मेला देखे, अपने सबका बलाए ना रही, अपने सब ना बलावा जाए वका। आहो बड़की जिज्जी सही कहती, अरे अपने सबका सोनरा दुकानिया तो जाए का भाई जिज्जी, चटकीलिया रहे तो कैसे जावा जाए? हाँ, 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 दखिना, हाँ, वही ताई तो कहती है। चल, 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 हाली निकल लियावा जाए, हाँ। बुढ़िया देखी ना पावे अपने सबका। चलो, हाली निकल लिया जाए। बहिनी, पतोहियन का ज्यादा बढ़ावा नाई दिए के चाही, हाँ बहिनी, हुरियाए रहा हरदम। आ ज्यादा कहूँ बहिरे नाई आवे जाए दिए के चाही, हाँ बहिनी, नाहीं पतोहिया के जवन आदत बा खराब होइ जात है, खराब। यही से पतोहिया तो मनबढ़ होइ जात है बहिनी। है कि ताई हमहू अपने पतोहियन का बहुत दबाव में राखे रही थी, हाँ बहिनी, ताकि मनबढ़ ना हुए। मुझे 9 लाख मंगा दे रे ओ सैया दीवाने, ओ मुझे 9 लाख मंगा दे रे ओ सैया दीवाने। मैं तुझे सीने से, मैं तुझे सीने से, मैं तुझे सीने से लगा लूंगी ओ सैया दीवाने। मुझे 9 लाख मंगा दे रे ओ सैया दीवाने, तुझे सीने से लगा लूंगी ओ सैया दीवाने। अरे बूढ़ा, कहाँ है बड़की जिज्जी, ललका जिज्जी और दखिना, हाँ? चलिए ना मेलवा देखे। अबहीं सजिनाई भई का? अरे ललकी दखिनाही मोटकी मेला ना देखै जइहैं। जा तू मेला देखा। अरे मोरी मैया, ये तो बूढ़ा देखत यह जवन भी बोलती है गुस्साई के। अरे बूढ़ा कहे रही बड़की जिज्जी ललका दखिना कि हम बलाए लिहु, तब आई है बलावे जाने, नहीं तो कौनो हमरे सौकी नाई लाग रही। हाँ हो बहिनी, बूढ़ा जवन मेरे गाँव की आनी। चटकिलिया जवन गटइया में हंसुलिया पहिरे बाय, उ त जैसे हमारे लागति बाय। हाँ? अच्छा, ए चटकिलिया, ए चटकिलिया, अरे हियाँ आव त बहिनी, हियाँ आव, यही आव त। अब का आय बूढ़ा, अबहीं त चिल्लाए के बोलती रही। हियाँ आव बहिनी, हियाँ आव, बताई, हियाँ आव। अरे जइहें मोटकी ओटकी मेलवा देखे जइहें, तैयार होती हैं, हम त तइका झूठे कहे वैसे बहिनी, मजाक करत रहे। आ बैठ तौली खटियावा पे आ। आ बूढ़ा, तू त हमें डरवाई दिया थू। मोरी बहिनी, ई तो पूरा हमार हंसुलिया लागति बा। अरे बूढ़ा, केतना सजी डारती है बड़की जिज्जी, मेलवा खतम होई जाए तो जइहें का? का रे चटकिलिया, ई जवन गटइया में हंसुलिया पहिरे है, कहाँ पाइस रे? ई त हमार हंसुलिया है, हमार। ई का कहती है बूढ़ा, तोहार हंसुलिया है? हाँ, और का चटकिलिया, कहाँ पाए है रे? करे त हमरे घर में डाका मारे रहे का? हाँ, चटकिलिया भतारा काटी, अब त चोरी पुतरी आय आए, हमार हंसुलिया डाका मारी लई गए। ए लखा बूढ़ा, तंची जबान संभाल के बात करी, जानी कि नाय? होश में बात करा, होश में। आ देखा चटकिलिया भतारा काटौ का, एक त चोरी ऊपर से सीना जोरी, हमार हंसुलिया चोराए के पहिरे यहाँ, तौने कहतिया कि होश में बात करा। ए बूढ़ा, हम ई नाय जानी कि हंसुलिया तहार है कि बड़की जिज्जी का है। मुला बूढ़ा जानत हो, आज भिनसरहिन बड़की जिज्जी आए रही हंसुलिया लइके। दइ दिया। 1 किलो के चांदी के हंसुली बाटे, एकै दाम तो 20,000 हुआ था, मुला तू हमें 10,000 दइ दिया, हंसुलिया धइ लिया, हमें बड़ा जरूरी काम बा। अने बूढ़ा तो वही लागे 10,000 दिहो, हमरे मोती ललवा के पापा भेजे रहे, लगाए रहे, खाता पे निखुरवाई के लाई के धरे रहे हो। 10,000 नगद नगद दिहो बड़की जीजी का, लइके गई, वह हंसुलिया आए पहिर के जात है मेला देखे। अब बूढ़ा तू हमरे ऊपर चोरी लगावतिया, हाँ? अरे मोरी मैया रे